तैन बाहेब का बताई, कुछ समझ में आवत ना है। का हो चुनमुन, कहाँ जात है? का काका? कहाँ जात है? अब काम धंधा कुछ बा ना, चली भाई काम धंधा जो जानत है, अपन रोजी रोटी वाला, रोजही वाला काम हो, चली देखी केहू मिले तो। तो बैठा, काम वाम नाहीं करत है ना? यहाँ में कुछ नहीं बा। तो एक काम करा। का? चला चली गाँव। गाँव जाए का करबे हम? अरे भाई, जब बा चला, 1000-2000 रुपया देबे करब। देबा? हाँ हो। का करे के पड़े हमें लेकिन? बस वहाँ खाली तोहे हमरे संगे रहे के पड़े। हाँ। और हमार भौकाल जौन बा तोहे बनवाई के बा। तोहार भौकाल बनाई बा? हाँ। बन जाए, इतने बदे पैसा में हम जाके मजदूरी करी थे, अब फ्री में पैसा मिलता, भौकाल ही मारे के बा ना, मार खाली भौकाल मारे के बा, जहाँ 1 रुपया जौन बा बताओ, वहाँ तोहे 10 रुपया बतावे के बा। ना? जहाँ 10 बा, वहाँ 50 बतावे के बा। ये काम, हमें लेकिन पैसा जो दे दिया तब। हम तोहे पैसा जौन बा, तोहे एकदम बराबर, तोहे बोले के न पड़े, तोहे लेके हमेशा जेब में पड़ा रही। चलो ठीक बा। हाँ? हाँ। चली? हाँ। चला, तो बा, चला, टाइम पर का हो? भौकाल जब बनाया, खूब भौकाल। हाँ, खूब, खूब बनाया। हाँ। अरे, का हो तुल भैया? जय हो, जय हो, जय हो। का करत है यहाँ? का करत है, यही देखा, खोदत खादत है, यही का करब? अरे यार, जब भाई यहाँ का मिलत है? अब यही कुल बा, मेहनत करके 200-300, 400, 500 कमाई ले इधर रोज दिहाड़ी के। बस? और का? इतने में का होत हो, ये जब का हो? अरे, उहे बात बा। बतावा जौन बा। हम एक दूसरे गाँव का हमही रखे है, 50,000 रुपया हमें महीना देते हैं वहाँ। का के है? इनका पूछा हमसे जिन, इनका पूछा भैया, हमसे खुद पूछा जब भाई का पावत है। इनका रोड पे ठेला। का? अरे, बहुत बड़ा फैक्ट्री बा। अच्छा, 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 अच्छा। हाँ, अरे भाई, कहत है डेली 500 मनई काम करत हैं, सबके 50-50 हजार रुपये देत हैं। एक ठे मर्सिडीज रखे हैं, दू ठे ट्रक रखे हैं। का बात करत है? अरे बाबू, हम हो लिया है, चलते हैं भाई। भाई, है देख, हम कहा कि जब नहीं, जब हम का पूछो, हम कहा गए, अब हम कहब तो जब झूठ पड़ती है। अरे लिया है, चला, लिया है, चला, लिया है, चला, हमहू के हमारो जिंदगी नहीं बदल देते हैं। पूछा 50 रुपया, 50,000 रोज जौन बा पावत डेली, है। Daily, daily. ठीक, ठीक बा, ठीक बा, तुम्हें 50,000 जिन दा, हमें 40 ही हजार दे। हम चल देब तोहरे संगे। चलबे पक्का? अरे एकदम पक्का। काहे कि हमें जब बा दू चार आदमी की जरूरत बा, तब अरे जब बा भाई काले कहा तोहरे संग हम ही चल दे। नहीं, नहीं, हम चले लगे तो बताओ जौन बा, लेकिन ठीक, फिक्स समझी ना? एकदम, अरे हम सोचत है कि तू कहा फिक्स समझी ना। नहीं भाई, हम जरूरत बा ना भाई, हम वादा, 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 वादा। वादा बा ना? ठीक, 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 ठीक। भाई, इनका एंट्री कर लिया था। हाँ, एंट्री हो गया है। हाँ। ठीक, ठीक भैया, ठीक भैया, ठीक भैया। चली? ठीक, ठीक, चला। ठीक, ठीक, ठीक। ओ कक्का, जब भौकाल मरवावत है, सही माल आ गए तो फंस जाब तू, फंस जाब हमहू। मिला था ना 1000-2000, तू अपन जम्बा काम कर, बाकी ओके हम संभाल चला हमसे का? तू भौकाल ऐसे बने रहा। हाँ, हम तो भौकाल बनाई दे। हाँ। अरे हाँ, देखा रिंकू, देखा, रिंकू दा, यहाँ का करत है? बढ़िया बा है। यहाँ का करत है? ये लकड़ी फकड़ी तोड़त रहे हैं इन्हन पदे। अरे यार, जब कुछ करत हो रहा था कि ना काम धाम? यहाँ वो काम धाम हेरत है, मिल जाए तो करबई। यारे अपन करी थे 200-300 का। इनहू के लिए चली जा। हाँ, वो है अपने फुटपथवा। अरे मतलब फुटपथवा पे जौन बड़ा के बिल्डिंगिया ना फैक्ट्रिया, हाँ, हाँ। रोडिया किनरवा। काम करबे? करवा देता। 50,000 रुपया मैं रोज के देई थे। 50,000 रुपया डेली। जल्दी करवा देता का? अगर भाई जम्बा करत तो जम्बा हाँ, करब, करब। अब भाई एक अतुल के जम्बा कहा, अतुलो तैयार हो गया है। चल, वहू चली ही? हाँ, वो चली है। तो हमरो लगवाई दे। तो का हो, देखा वो खाली वाली बा? हाँ, वह एक असिस्टेंट मैनेजर के कहरा खाली बा, 1 लाख रुपया पगरवा देत रहा, जौन छोड़ के गा बा। मैनेजर का? हाँ, हाँ। पढ़ा लिखा है भैया ना? हाँ, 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 हिसाब किताब कर ले का? तब डाल दो। चला तो बुला ली है, तब आई जाही ना। तो कहिया? ठीक है, जब चला हमार टिकट जब होए, हाँ, तो तोहरो दोनों जने के टिकट निकाल लेते हैं। ठीक बा। तो पक्का ना? हाँ, हाँ, हमें काहे कि दो आदमी की जरूरत बा। एक आदमी होई गया है। बहुत जरूरत बा। हाँ, काहे कि जब भाई, जब बीच में धोखा दे देबे, तो हमार प्रॉब्लम हो जाए ना। का, बस। हम वही बदे आया बा ही यहाँ गाँव में। ना, हम आउब। अउबे ना? हाँ, पक्का, पक्का। चलो, ठीक बा। हाँ। तो पक्का हो गया हो, हाँ। तो दो टिकट निकाल ले, उससे दो टिकट और निकाल ले। ठीक बा, ठीक बा। ऐसे भौका। का होते? का भैया, पालागी? अरे, कल तो ककाई मिला रहे हैं। हाँ, हाँ, हम हाउस मिला रहे हैं। कल तो कल मिला जाते शहर। हाँ भैया, हम हाउस वादा किए हैं, तो हाउस मिलन का? हाँ, वो बोल रहा था, कल मैनेजर हाँ, समझ, समझा, एकदम नसीब बदल गया। एक ही चोमू रखे हैं, उनके कहते हैं 50,000 दे ही, हम सबके गाँव भर के ही। अरे। हम उनके तो उरो दे ही। दे ही, दे ही, दे ही। काला ही चला, चली, चली। हाँ, है ना? चल। बिल्कुल, चला, हाँ, चला। तुरंत तैयारी कर ले, तुरंत चला। तुरंत निकल। जाना, हाँ, हाँ। यहाँ। देखा, शहर तो आ गया है, है ना? हाँ, अब हमका भाई कका के ना फोन कर। हाँ यार, तुरंत, तुरंत। नौकरी बदे। हाँ, तुरंत, है ना? रुका, फोन रुका, करो, फोन लगाई, फोन लगाई। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? ओ, एके ले ले यार, है, देखा, कुल बात तो दुनिया भरे के बा। अरे, तोहरे चक्कर में हम फंस गए रहे, बढ़िया उनका मनई मजदूरी करत रहे, अब चली भंगार बीनी तोहरे चक्कर में। अरे तो भाई, जब बा ऐसे 1000-2000 रुपया तो ऐसे बा चक्कर। अरे भाई, फंस गया है, फोन आ गया। फोन आ गया केकर? तोहरे गाँव वाले के फोन है। का कहे? हाँ। अरे यार, इन्हन देखी है, का कही है, बतिया। हेलो, कक्का, हाँ, उनकर हम असिस्टेंट बोलत हई। हम तो भैया हमसे अमेरिका आए हई, या समय मत आवा जाना, आ गया है। अरे भाई, अमेरिका आए हई, अब यहाँ समय आवा में कोई जो जाने, कक्का बहुत बिजी हैं, हम 50 फैक्ट्री के मालिक हैं, यहाँ समय हो गया है। हाँ, रखा भैया, बाद में आया। आ गया है, हम जान अमेरिका कह दे है, हम जान छो भाई, तोसे हम हाथ जोड़ते हैं, अरे, हम ना रह भाई, जाए दे। अरे यार, हाँ, यार, सुनो। जा तोहार कहीं। अरे यार, ये तो हमें बझाए से लगता है। होई गया कल्याण, अब का बताई, अब हम जोन पर लगा बझ। का भा हो? अरे यार, उनका चेलवा कहा था कि अमेरिका हैं। अमेरिका हैं? हाँ, हमें इस मन के बुलाए ले हैं, अपना अमेरिका हैं। अरे यार, बड़ा बेकार आदमी हैं। का करे जाए? अब शहर आ गया है, अब उन्हें कहाँ ढूंढबा, का करबा उनके चक्कर में? हम तो कहती ना, हाँ। थोड़ा वॉशरूम है ले जाना। चला। शौच कर ले फिर। अब करा, ये वॉशरूम ही करे के रह गया भाई। अरे यार, बझा गए हैं। बझिया की। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, ये अरे, रुको, रुको, रुको। काका? अरे, काका! ई का हो? यहाँ कहाँ से आया? का हो? कहो तो 50 फैक्ट्री के मालिक रहे। अरे भाई, तू अमेरिका रहे, तोहार चेलवा कहे से? अरे यार, जौन बा, यही जौन बा, यही यहाँ तू भंगार बीनत है। यही काम धंधा भाई, देखा मारा भाई, सोड़ उपार दे है, जाने। देखा भाई, गाँव में मत बतावत जाए। अरे का गाँव में बताई, हम सबे वहाँ हाँक के भौकाल मार के आए है कि जाते 50,000 और 1 लाख रुपया कमाबे। तू वहाँ यहाँ आवत है तो तू भंगार बेचत है, 50 कंपनी का मालिक है, तू बतावा कैसे काम चले? यह का धंधा है भैया, यह बताओ। आदमी है यार, तो झूठ साच बोले जरूरत का बा आखिर? जो और तोहार चेलवा कहाँ बा? वो तो महा झूठा आदमी हो, भौकाली आदमी हो। भगा। का बात करत है? हाँ, वो भगा छोड़ के काम धंधा। अब बतावा, हम सबे गाँव में जाए का करे भाई यार, तोहरे चक्कर में हम सबे यार बर्बाद हो गए यार। अब का बताई, जब अब देखा, जब अब बर्बाद देखा। छोड़ा, अच्छा खासा घरे कमात रहा है। बतावा। हाँ, हम सबन के भौकाल के चक्कर में बझ गया, धूर्त आदमी के चक्कर में। बतावा, आज तू भंगार बीनत है। यार। हटा। केहू से अब हम बताया जी। अरे का केहू से बताई यार? नहीं यार, देखा। हमारे सबन का पूरा वाट लगाई दे तू। यार, ई चेलवा कुल की है से ना, उ के काम कुल चेलवा बिगाड़े सब। Subscribe to my channel.